मोटकी पतोहिया चली गई रे दादा, दहिजरा क पूत शादी कई के लइके चला गवा रे दादा, अब हम कहाँ पाई अपने मोटकी पतोहिया? ना रोवा अम्मा, बड़े जन के लगा पुनवा करन है, बड़े जने आवत होइहैं, अब्बे वही हेर ओर लइहैं। बड़े जन के लगा बतायन है, ई नाय बतायन है कि बड़की जिज्जी का कोई लइ गवा। हम बतायन है कि अम्मा के तबीयत बहुत खराब है, बड़े जने चला आवो जल्दी, बड़े जने आवत है। अम्मा ना रोवा, बड़की जिज्जी के पता नहीं कवन हाल होई। अरे हमार लड़कवा बनवारी अइहैं तो हमरे सबे कवन जबबवा दियबै रे दादा। हमरे मोटकी पतोहिया के लइके चला गवा रे दादा। अब हम कहाँ पइबै अपने मोटकी पतोहिया के रे दादा? ना रोवा अम्मा, बड़की जिज्जी कुछ ना होई। बड़की जिज्जी के लइके चला गवा, हमरे तो का करी, काटो तो सुरकी नाई है, हम का करी? अब बड़े जने अइहैं तो कौनो उपाय लगइहैं, बड़े जिज्जी के लेके अइहैं। लाला, हमार बड़की जिज्जी कहाँ चली गई रे दादा? अम्मा, हम आइ गएन। अम्मा, और का हाल है? अरे, ललकी फोनवा करिस तो कहिस अम्मा के बहुत तबीयत खराब है। हम तुरंते ट्रेनवा पे यहाँ बैठ लिहन अम्मा, चलते ट्रेनवा बैठ लिहन। हम कहेन हमरे अम्मा के हलतिया खराब है, हम हाली जाई। अम्मा, तू काहे रोवत हिउ? अब हम आएन है, अब दवाई ववाई कराए देबे, ठीक होइ जाबो, रो ना अम्मा। और ललकी देखन यहाँ तोरे कुल मिला काहे मुँह लटकाए ऐसे बैठी हिउ रे, काहे रोवत हिउ कुल मिला? का होइ गए? अरे अम्मा अतना जल्दी नाई मरिहैं, अम्मा के मरे नाई दिया जाई, दवाई चलो करावा जाए, अम्मा अतना जल्दी नाई मरिहैं, रोव ना कोई। अरे बड़े जने, अम्मा करती नाई रोइत है, हमरे बड़की जिज्जी करती रोइत है रे दादा। आय, अरे मोटकी का होइ गए? का होइ गए अम्मा मोटकी के यहाँ? अरे कुछ बताओ सभे, काहे रोवत हो? का होइ गए हमरे मोटकी के यहाँ? अरे बनवारी भैया, वाई किडनैपवा आवर, कलिया आवर, मोटकी पतोहिया से शादी कई के लइके चला गवा रे दादा। आय, ई किडनैपवा आवर हा, ई फिर आवर है किडनैपवा अम्मा? और मोटकी से शादी कई के लइके चला गवा, और तोहरे सबे कुछ नाई बोल पाए, मोटका दखिनहा ललका सबे? अरे बड़े जने, ओकरे सथवा कुल बहुत गुंडा रहे, बहुत बड़े लिया रहे, डंडा वंडा औजार लिया रहे, डर के मारा हमरे सबे कुछ नाई बोल पायन। और बड़की जिज्जी चली गई, नाई कहिन हम नाई जाबे। अरे वह ससुरो नहीं के कितना बड़ा गुंडा है, हमहूँ से बड़ा गुंडा है वह। अब हम आए गएन है, अब देखा उनके गुंडा जौन गुंडा बना है। अरे हमरे सामने आवते शादी कइ के लइके जाते, मर्द होते तो, ई पीठ पीछे करत हैं। अब हम चलित हन, अब झगड़ा कइ के, हमरे पास कहूँ ना औजार है, हमरे पास औजार है, लेके चलित हन आज उनका जौन बनी तौन बनाई तब छोड़ब, मोटकी के हम लेके अइबै। अरे हम जाइत हन पुलिस लइके जाबे, आज उनके गाड़ी अब चार सोटा परी तब अब अलबत्ते से ठेठू खोजे हैं, बड़ा गुंडा बना है। अरे बनवारी भैया, ललकी कलिया पुलिस बुलाए रही, पुलिस वही कुछ नाई कइ पाइन। उ जौने सिखावे मोटकी कहिया तौने कहे, मोटकी कहे हम ही किडनैपवा से शादी करन है अपने मर्जी से, इहे से हम प्यार करित हन, बनवारी हमार कोई नाई हुए। तब पुलिसवा कहिन कि जब मोटका अपने मर्जी से शादी कीन तो शादी नाई टूटी। लइ गई किडनैपवा हमरे पतोहिया के रे दादा। ई पुलिसवा कुछु नाई कहिन, पुलिसवा एक नावा साफी कइ दिहिन, कहिन उन्हीं मेहरारू होए लेके जाए। मने ऐसे कैसे होइ सकत है? हमार मेहरारू और हमरे घर जबरदस्ती आइके शादी कइ के लेके चला गए हैं, हम नाई रहन, परदेस चला गए ना तब। अरे बड़े जने, हम कलिया पुलिसवा बुलाए रहेन, कोई कुछ नहीं करा बड़े जने। अब जाओ हमरे बड़की जिज्जी की हेर लावो रे दादा, बड़की जिज्जी बेगर घरा सून है रे दादा। चलो बड़े जने, हमरे सबे चलबै बड़की जिज्जी खियरे। चलो तीनों जने। अरे तोहरे सबे कहाँ जाबो, जब कुछ कई नाई पाई, पुलिस आए और बियाह लेके घर से चला गवा, तोहरे सबे कुछ कई नाई पाई, तब अब हुआँ का करे जाबो? हम अकेले जाए तो रहे, जो कोई ना जाओ। अरे नाई बनवारी भैया, ऐसे ना करो, लड़की दखनैया के लिया जाओ सतवा मैया, अकेले ना जाओ भैया, बहुत बड़ा गुंडा है, ओकरे बहुत औजार है भैया, लिया जाओ ओकरे सथवा, मोटकी पतैया के हमरे हियर लाओ भैया। अम्मा पैलगी करित हन, अब हमें आशीर्वाद दियो कि हम जौने काम से जाइत हन, उ सफल होइ जाए। जाओ हमार बनवारी भैया, जौने काम से तू जात हो, उ काम तोहार होइ जाए हमार बच्चा। हमरे झिनकू पगलवा हम्मे पठाई दियो, हमार झिनकू बप्पा हम्मे बहुत मोहात है, हम इहाँ नाय रहबै तोहरे लगे। अरे तू झिनकू बप्पा खातिर काहे परेशान हो? अब तुहे उनके खिया नाई जाए के, तुहे हम शादी कई के लेके आन अपने घरे। अब देखो हमरे घरे सब फल फूल मेवा मिष्ठान रखा है, और मियर मियर के साड़ी तुहे लायक धई दिहन है, सब चीज तुहे लायक के दई दिहन है। चलो सोनार खिया चीज बरन बनवाई दी, और तुहे टहराइब घुमाइब सब जगह। काहे के परेशान हो? अब तुहे उनके खिया नाई जाए के है, अपने दिल से तू निकाल दियो। तू चाहे जेतना करो, हम्मे हियाँ नाई नीक है। हम्मे अपने घर के चटनी भात, मटर भात जौन हमरे बनत रहा, वही नीक है हम्मे। हम्मे हुएँ नीक है, हम्मे ले चलो हुएँ छोड़ आवो। और तुहें लावे के रहा तो हमरे आदमी सामने लौटो, काहे हमरे आदमी चोरी लाए हुए? हमार आदमी परदेस चला गवा तब तू लेके आए हुए हम्मे, हमरे आदमी सामने लौटो तो तू लाए पउते हो, तो हिम्मत रहा लावे भरे के। अरे हम कोही के डराइत हन? हम सामने से वार करे वाले हन। वो तो नाई रहे तो ओकर कौन गलती? तू हमार मेहरारू बन गई हमेशा के लिए, और मेहरारू बन के रहबो। अब तू नहीं भूल जाओ, अपने दिल में हमार सपना देखो, हमें देखो, जीव लगाए के देखो आँख दिए से। अब हम तोहार आदमी होई, अब वो तोहार पति नाय हो, तोहार पति अब हम होई। तुसे शादी कई के लेके आयन है, तू हमार दिलरुबा हो, जाने बहार हो, जाने तमन्ना हो। बड़का गुंडा बना हो, तनी हमरे अवरिया ताकव तो कितना गुंडा हो। हमार मेहरारू लेके आए हैं किडनैप कई के। हमार झिनकू बप्पा आइ गए हमें बचावे। अरे झिनकू बप्पा, हमें लिया।